अरे वाह बहिनी, कैसा बढ़िया महकत बा समोसावा। अरे यहमा बढ़िया जीरा क धवार दिया बा, जीरा के कितनी बढ़िया खुशबू आवत बा। अरे चटनिया बहुत बढ़िया महकत बा। हाँ हो बहिनी, आज रही बाजार। कल्ले में बहिनी चुप्पे से वही कलुआ से मंगा लिहा बाजारी से चार ठो समोसा आ एक पौवा जलेबी। आ बहिनी ऐसे खेते खेते चली आयो कल्ले में लइके घास छोले के बहाने। या बहिनी, घरे रहत त खाई त सबका दिए के परत। अब ऐसे बात घास छोले के बहाने चली आयो बहिनी यही खेतहरिया में लइके। अब बढ़िया मचाने बैठ के समोसा गांठ लेबे, जलेबी खाबे, तब बहिनी ओकरे बाद घास वास छोलब, फिर लइके जाब घरे। हाँ? राम ढकात ये बहिनी, हमार जिभिया ऐसे चुटुर पुटुर, चुटुर पुटुर करा करत है, जबले हम यही चटपटी चीजिया नाई खाई लेत हैं। हाँ बहिनी, राम धे, एकदम हमार जियरा ही नाई लागत कौनो टहलिया मा। अब जनबे कर।